जाओ अम्मा, सही में तू बड़ी जिद्दी है, मने कब से मांगित है कि दइ दो सरफवा, धोए डारी कपड़वा, बैठी है। कब्बो कब्बो कच्चे पानी मा वैसे छाँटि डारा करो कपड़वा, हर घड़ी सरफवा सरफवा लगाए रहत ही। लड़िका हमार लाला मरि जात है, झोंकि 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 ओरवाए डारत ही। जानत हो सब जने, अब कहब तो विश्वास नाई परी, वही कपड़वा के बिचवा मा अतना कुल सरफवा चोरवाई लेली, ओकरे बदलाई कहीं छाँटे ली, झोंकि झोंकि ओरवाए डारत ही। तुहसे कै दाई कहे है कि एक दिन छाँटा सरफिया लइके, ओकरे बाद मा 4 दिन 5 दिन वैसे पहिना कच्चे पानी मा धोए धोए। ये झिनकू क अम्मा, झिनकू क अम्मा हो, अरे सफाई मा अंगौछवा हो। देखो, देखो, है सुनो, कहे रहे हमार अंगौछा, कुल कपड़ा बाद मा धोयो, सबसे पहिले हमार अंगौछा छाँटि के फैलाइ दियो, हम्मे जाए के बजारे। और तू सरफवे नहीं दियत हो हम्मे। देब तो बकील तो खाली अंगौछा भर के देब अपने बेटवा के। खाली अंगौछा भर के देबो, जौनी कुल कपड़वा गंदा तो का करी? अब हो कैसन बवाल करे हो? अरे भाई, हम का बवाल करे है? तोहार महतारी सरफ नाई दियत ही, कहा थी कि खाली अंगौछा भर के दियब, अभी नाई दी। जब तुहार आवाज सुनी है तो का कहा थी कि हले हले अंगौछा भर के लइ लो खाली, और दिहे होती तो धोए होइत कब्बे नाई। ये तोरे के, अभी तू अंगौछा नाई धोई ना, सोचे रहन मुड़े में बांध के चला जाबे। है नहीं सरफवा देत है रे अम्मा। भैया रे नाई जनते, झोंक झोंक ओरवाए डारत ही, एक पाकिट चारों दिन नाई चलत है। देखो, देखो, मैं दइ दो बूढ़ा धोए डारी, मने घोर के पी लीला का जौन नाई देत हो। अब जान लो आज दियत है सनिच्चर हुए, अतवार सुआ मंगर बुध बीफा सूक सनिच्चर का फिर दियब। 8 दिन पर सरफ दियब, रोज नाई दे पइबे। अरे दादा। अच्छा चुप रहो, हमरे अम्मा के फोन आवत है। हेलो, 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 अम्मा? नहीं भैया, रखो, रॉन्ग नंबर लाग है। हाँ, दूसरे जिले में लाग है। रखो भैया, रॉन्ग नंबर। हाँ, हाँ, रॉन्ग नंबर हुए। हाँ, काटो, काटो। रॉन्ग नंबर रहा। कोनो नाई जान पउती, हे, हे के बोले ना हमरे अम्मा खुए। का करी भला भाई, तू हमरे अम्मा है, हाल चाल ले लेली और क्या है दुनिया में हमरे लिए? तो जाने हमार अम्मा हुए। अम्मा दे रे सरफा का बे अमर करी बाटी। ये होती तो अब तक हम कब्बे ना अंगौछा धोए डारे होइत। तहरा इतना एक लादी कपड़ा धोई के बैठी बाटी, हो पीछ धोए ले होइत। हमारा काज होत, हम दुनिया भर और काम है हमरे मूड़े। आहो सुखे, मने न बोलो न बोलाओ, ई मेरे एंट्री मारा तो चुप्पे सावे सीख ली हो। भौजी पा लागी। सुखी रहो भैया, तोहरे नीक है। अइया पा लागी। जियो सुखी रहो बचवा, ऊपर वाले जोड़ा नाती दिया। आओ चली हो सुखे बाऊ चौराहा पर, तुही खेरतान हमर दे। पर दे का चली, दिमाग खराब होइ गए, यहाँ सोचे रहनी कि अंगौछा धोए के सफाई देवती झुरा के होत बांध ले, वही काने बयार हल जात है हमरे। कनवा में बयार हल जात है। मर्दे हंसो ना, कनवा पिरात है, कनवा बयार हल जात है तो कनवा पिराए लागत है हमार। अंगौछा धोत केतना टाइम लागत हो भौजी, नाई धोयू? जा भैया, का धोई, ये लादी कपड़ा धरे बैठी आई देखा था। सरफ बरफ मिली तब ना धोइबे। मर्दे अम्मा सरफवे नाई देती। सरफवा दई देवैया, नाई देबू तो कैसे धोए जाई? अरे बाबू, नाई जानत हौ। लादी न जनी कानी कहाँ से रोज कपड़ा लिहन लाल पर बैठी रहनी, बहुत गंदा हुआ लायन का। देखो, देखो। हका देखो, जतने इज्जतिया बचाई थो, तने मुँह से निकरवाओ ना कोनो चीज। कही दियो, कवन इज्जतिया बचावत हो, कही दियो, के रोके है? देखत रे बाऊ सुखवा, ऐसे ये बोलली है ना का जबानी हुए। अरे बाऊ, अरे ना निकारा चाहत रहन, मुँह से निकारी था, हले सुन, ना तो कहियो मूड़ बान्ह टीक दिया, ना तो करू तेल धई के तनिके ठोक दिया, और ना तो कहियो रंग मेहर हमरे गले में लगाई दिया, ना तो कहियो नाखूनी लगाई दिया, कहियो कौनो सेवा नाई करती है। कई दियल करो भौजी। का बवाल करे रहा थी? करत ही, देखो, हमें ये सुखो, हमार तो जीव कचाई गया है घर से, सही कही थरिये। चलते कहूँ बाहरे कमाए उमाए निकर चला जात। काहे तो तुहे कमाए जाए के नाई चाहिए, अगर तू आज कमाते तो तू सरफ बिना तरसित नाई। तना सेवो करी थे, ऊपर से बेइज्जती करती कि सेवो नाई करती। देख बाऊ, देख सुखवा, ऐसा कल्ला पसार रही है। सुखे मर्दे, चलो हो प्लान बनाओ, और ना जाओ मर्दे तो हम अपने जाई। अरे हाँ, कुछ रुपया पैसा कमा मर्दे, भेजा करब साबुन सरफ तो कम से कम आटी। ना कचाई गा है ना कि मना कहते कुआं उआं बुड़ के मर जाई। दो मर्दे कुल मेहरारू करेनी कि मर्द का कुआं बुड़ के मरबो। हमरे तो घरे एक जनी हरदम सुनावत ही कि चार पैसा कमाए ना पावत है, हर बार खाली टहरत हो। सारे कहीं लतो तो से हरदम, तही नहीं जावा चाहते। जो कहूँ हम बाहरे कमाए जाए चाहिए ना सुखे, तो ई मोटकी हमें बहुत रोकेली। ये वो देखो कैसे ये झूठ बोला था, मने कमाई चाहिए तो हमें बेकार लागी, हमरे हाथ में चार पैसा हरदम रहा करी, कब तू रोके ना हो। तो सुखे भैया, असम भाख झूठ भाखा था। दादा कब्बो ना अन्हर रोकेन। हाँ, यह तो हम चाहत रहन कि दू दू मनई गवाह रहैं, आज सुख्यो गवाह है अम्मो। पई है बतिया आड़े कहित ना, तब ये कहती, "कहूँ ना जब कमाए माए भला भाई बम्बई उम्बई बड़ा खराब जगह ही होत है।" तो कहीं ना कहीं वही एक एक बिटिया एक एक लवंडी घूमे लिया आधा आधा कपड़ा पहन के, और जाबो बस ललचाए जाबो। के देखे सुखवा, यही नाते ऐसे ये देख, ये पॉइंट होए मियाँ, यही नाते ये रोकनी कि ना जो कहूँ कमाए। नहीं बच्चा कहूँ कमाई धमाई जाई दी है तो ऐसा नन तरसाई कोनो चीज नहीं दे पाए, बड़ी सरफ वाली बनी है। ए बूढ़ा टूढ़ा, जहाँ बैठी हो चुपाई मार के बैठी रहो, जाने कि नहीं, मने तू हमार बेइज्जती सुखे भैया से सीधा करत ही कि ना तो हमरे मुड़े बान्हे टीक दे, ना गोड़ में हार रंग लगा दे, ना कपड़ा धोए दे। ई बताई, एक लादी कपड़ा धोए के बैठी, पाँच छह कपड़ा भी हम तहार है। ए भैया सुखे असम भाग हमार बेइज्जती करत ही जो तू से ये कि मुड़े में कहियो तेल नाई धरती, हिमंगे, हिमंगे तेल मंगाई के इनके मुड़े में धरत रहन, बस इनका भवहियो पाकी गए। गवाह है, तेलवा गवाह है, तेलवा लगाएन तो भवहिया बरौ पाके लागे। तो कहो कि झूठ कहित है? खतरे बाऊ सुखवा, नकली तेल हिमंगे मंगाई के लगाई दे रही, भवही के बार पाकी गवा, का नाई कहती बा कि नकली तेल लगाई दे रहन। अरे अम्मा, रहा देता ना तरस, जहाँ गएन कमाए, तहाँ तोका असली तेल हिमगंगे मंगाइब, हिमंगे नाई। सही कहे मर्दे। अरे हाँ सुखे भैया, झूठा हंसत हो, हमारे कवन गलती? गाँव में बिकाए आ रहा हिमंगे तेल और लई लिहन लगाए न के, इन्हीं कह रही बूढ़े कि लई दे, लई दे तेलवा ठोका, ठंडा तेल हुए। हाँ तो तू हिमगंगे के बजाय हिमंगे लइके बैठ गए रहू। अम्मा के हमरे नकली सकली तेल लगाए के भौंही एक बार पकवाए दिहू तू, पकड़वा कही तो मर्दे। बोलत है कुछ और निकरत है मुँह से कुछ, हम बरवा पकवाए दिहन है। दई देवैया, दई दो सरफवा धोए धाई लिया और भाग चलो, तुहूँ उठ के नल पर बरसे धोवे दियो भौजी। अरे लोग कहत हो तो दई देत हई बच्चा, नहीं तो हम दिया ही तो नहीं है। और पिए खाए वाला चीज हो तो और ना देती हूँ। कैसन अलगे कपड़ा धरे बैठी हुई है? का करी पुतवा, इतना अलगे धोइत अपना। देखा, देखा, बेइज्जती करावे में एको कोर कसर नहीं छोड़त ही, उतना कपड़ा अलगे धई के, और भैया से कहत ही, सुखे भैया से कि इतना अपना धोइत। ए अम्मा, तहूँ कम में नहीं है, रोज नहीं जब तोर कपड़ा धोवेली तो आज काहे अपना लेके बैठी है? नहीं बाबू, केहू का अख्तियारे नहीं है, अपन हाथ पैर जब तक चली तब तक अपन धोए धाई लेबे दादा, हम मनावन से कुछ करावे खाए। अरे हमें कुछ नहीं चाहिए सरफ वरफ, हम केहू से कुछ नहीं मांगब, जाए तो ऐसे फींच फींच बाल्टी में छांट के धई दे पानी से। यही से कही थे रे मोटकी कि चला जाए दे, एक आध दाई कमाए आवे दे हमें। जानत है सुखुआ, अरे ये हल्के में ले आईली, काहे ली जाबो वहीं तो ठेला ढकेलबो। अरे लोग का बड़ा मामूली समझैली। अच्छा ठीक है, तो यही बात पर तू जाओ कमाए, तू जाओ कमाए दादा, हम तुम्हें ना रोकब। और देखब वहीं से वीडियो कॉल करके दिखाओ कि देखब तू बड़ा हेसी लाग हो, ऑफिस में रहत हो। तो मोटकी जाए देवे तब ना, तो सोचा ले कि ये ठेला ढकेला लायक है। अरे भौजी बंद करो ई कुल, और हे अइया, दई दो सरफवा। ले बहाई दिहन, ले जाओ, धो फींचो। उड़ के गए हो सरफवा।